छीले रहो जल्दी जल्दी आलू, देखा एतना घान पीसी गवा, जल्दी जल्दी पीसी लीन जाए एक भगवान, तो लइके चला जाई धोती बिछाए के हुआँ पपड़वा बनाए लीन जाई। अरे हाँ जीजी, छीली तो है, हाली हाली तो छीली जीजी। अरे छीले रहा मने छीले का नहीं, मिसायु कहे हमें का। एक बोरिया पापड़ बनावे के बुढ़िया कहिस अबकी। एक बोरिया बनाए बनाए धरो, आ बुढ़ंचा भेज दे हैं अपनी बिटिया के हियाँ। का यार बुदुर बुदुर बुदबुदात है? अरे जीजी, हम कहित है कि एक बोरिया बनाए बनाए धरो, आ खाए के एतना नहीं मिलते। नहीं, आ अब भेजवा दिया है अपनी बिटिया के हियाँ। आ मेहनत कुल हम पंचे करी। अरे तो का भा, भेजवा दिया है, भेजवा दिया है। बिटिया के तो उनका दिए का परी कुछ न कुछ। अब होली जाई तो पापड़ सापड़, मैदा, चीनी, शक्कर और खोआ जरा के दिए का परी, या तो कुल दिए इनका परत है। यही से हमरे गुस्सा लागत है जीजी, यही से गुस्सा लागत है। अरे कौनो जरूरी है का? आपन खुद एतना बड़ा परिवार है, खाए खातिर कौनो जरूरी है? गोहूँ दे दिया, बहुत है। अरे नहीं भाई, हर बार दे तो नीका नहीं लागत। एक बोरिया बना ले, आधी बोरिया उनका दीन जाई, आधी बोरिया अपन धर लीन जाई सब जने आलूअन का। और बाकी चिप्स विप्स बन जाई है अब। ई देखो, लोले लाल की नानी अब अलुआ मीसम परी है, अलुआ पीसम परी है। ई कब बनी है तो कब झुराई है? आ गई बुढ़ंचा। अरे अम्मा, बनी जाइए, काहे टेंशन लिए तू? लागी तो हम तीन तीन जनी। हाँ लोले लाल की नानी, टेंशन हम ना लेई, कुल टेंशन तुमहिन तो लेतू पूरे घर का। अम्मा यह बता, हर बात पर लोले लाल की नानी, लोले लाल की नानी काहे कहतू? अरे चुपा रहा अम्मा, बनिन त रहे। अबे हम बन जाई, अबे तीनी जनी लाग के अबे हुआँ जल्दी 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 बेल बेल फैला दिया, अबे टेंशन न लियो तुम, बनी जाई। हाँ हलवाई के बिटिया, जब दिन भर तुम पंचे यहीं बिताई दिया हो, तो ई भैंसिन का चारा पानी ये को करी, गोबर कंडा? तो वही का तुम कर लिया बुढ़ंचा आजू। हाँ, ये लोले लाल की नानी अब हमसे बुढ़ापे में यहाँ अब चारा पानी करवाई, गोबर कंडा करवाई। तो तुमहिन तो कहतू कि को करी, मने तुम नहीं जानतू है कि आखिर करी तो हमहिन पंचे, चाहे बीमार रही, चाहे आजार रही, चाहे जौन को और करे, आ दूसर को। एक बात और है, बुढ़ंचा, जान लिया, अब की अपने टिटिया बिटिया के यहाँ फोन करके बताई दियो कि अब की पापड़ आपड़ उनका ना मिली है, हमरे पंचन के भरोसे न रही है, आ ना तो उनका मैदा, शक्कर, चीनी, गोझिया कुछ बना के दिया भाई। हाँ, खाली गोहूँ भिजवा देबे त्योहारी बस। नानी, तुम कौन घर की पुरखनी अही का? अबे घर की पुरखनी हम हन, हम। आ जौन मर्जी होई जौन करबे, जतना तुमका कहवा गा वतना काम करब। अच्छा चुपा रहो अम्मा, करत जात है, तुम तो मारी और बीपी हाई कर लिए तू आपन। अबहिन बीपी हाई I होई जाए तबहिन लइके बड़े अस्पताल भागे के परी। नहीं इनके बीपी हाई हो जाए तब इनका समझ में आवे। ओ टें हो जाए टें, भगवान का प्यारी हो गई है टें से। हाँ लोले लाल की नानी होरी, तुम तो यह मनौती को बुढ़ंचा टें हो जाए, तो हम यहाँ राज करी, राज गद्दी पे यहाँ। वो तो यह ना सोचो, ये के भरोसे ना रहो। अब यहाँ 100 साल से ऊपर जीबे हम। हमका एक पंडित आए ना, बताई ना 100 साल से ऊपर जी हो, एके भरोसे ना रहो। अब हमारा राज गद्दी लिए के भरोसे। अच्छा चलो, झगड़ा न मचाओ, होइगा हुए तुम्हारा पंचन का। जाओ अम्मा, तुम बैठा जा, बिना मतलब कहिया चली आई, पर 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 लगावे। जा बैठा जाए, का चाही तुमका? खाना वाना रोटी चाहे तो वो तनी खा दे, अपन खाओ पियो, वहाँ बैठा, पंचे बना के आई था नीचे उतर के, जा रहन छते पे। हाँ ठीक है, जब बनायो हमका बे खाना पानी कुछ ना चाहिए, अब इन्हें तो खाए ना हम। बिना मतलब का ये बुढ़ंची आवत, हमार दिमाग खराब करके चली जात है। यतना हमार दिमाग खराब हो जाए जिज्जी, का बताई कि जाने पर तो उठाई लेके अब दो चार ठे मारी मूरी दई। यही लगिन 100 साल जहाँ जिए, जहाँ बहिने जी के निकल जाए, निपट लिए। अच्छा चलो ओटरिया, चलो बकवास बंद करो, चलो अपन अपन दुई जने लोगन के परात ले लियो, चलो हुआँ बनाई चलाए। हाँ वही हाथी से गोलिया रहो छटका, अब पन्नी में पान न धरो, वैसे थोड़ा पछड़ के बैठो, और किनारे किनारे ईंट लगा दियो, नहीं पन्नीवा उड़ी तो पपड़वा जौन है वही में हलवा हो जाए सानी के। अरे बन जाए जीजी, तो हम देखो नान नान के ढिल्ला उठा लई, आ जौन कोना कोना पे यहाँ धरी दई, तो उड़ी ना पन्नी हवा से। हाँ, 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 यही तना बनाए रहो, यही तना बनाए रहो। जीजी, हमरे गाँव देखे ना, तो पीढ़ा पहिया लइके अब वहीं पन्नी रखी के, अब वहीं बेलना से बेल बेल के बनावती रही। मुदा जौन यह तुम आइडिया बताया, यह वाला हमका ज्यादा सही लागत। वो जौन बेलना वाला रहता, ओमा दोहर कम काम करे के पड़त। हाँ, अबकी यही तना आपो बहिनी होरी बनायो पापड़, जौन तना हम बनाए ना। जैसे मने बताई था, पीढ़ा वीढ़ा में बेले के जरूरत नहीं है। एक ठई पन्नी बिछाओ छत पर, आ पन्नी बिछाए के वही पहिया ये जौन गोल गोल आलू के लोई जौन मीसे रहो, वही कहिया धरी लियो वही पन्नी, आ ऊपर से एक ठई छोटी सी पन्नी वही के ऊपर और लगा दियो, आ वह पीढ़ा से ऐसे दबाई दियो, बस वह पन्नी आराम से निकाल लियो, बस ये बनी के पापड़। आ वही में जौन पीढ़ा में बेल के आ फिर एमे डारे आ बार बार, ओमे एक तो थका लागी जात, आ ऊपर से दुई दुई दोहर कम काम परि जात है। आ यही में ज्यादा बढ़िया रहत बहिनी, यही तना बनाई अबकी। अबकी लोई वही में रख लियो पन्नी मइहाँ, लेन मार से रखा चली जाए। अब वही मइहाँ पन्नी ऐसे डार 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 वही के ऊपर से पचकावत वही पेड़ा से, चकला से जौन मतलब रोटी वाला, वही से दबावत चली जाए। अब आराम आराम से, हाँ, एक काम और करियो, पन्नी मइहाँ तेल लगा लिहा थोड़ा, करू कियारा तेल लगा लिहा तो चपकिहैं ना पापड़, अपन जौन है आराम से बनावत चली जाए। हाँ बहिनी, देखो कतनी हाली बना ली ना। नहीं बस पीढ़े में बेली थी, यहाँ पलटा है तो मैं ज्यादा टेम लागत है। इमे देखो हाली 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 एक पन्नी बनाई ली ना, एक पन्नी वैसी फैलाए दूसरी छत पर, दू दी पन्नी बनाए भैन। एक बोरिया पापड़ एक दिन में हम पंचे आज बनाए डरबे। कै छोटका होरी, कौनो दिक्कत तो नहीं तुमका पचे? दिक्कत तकलीफ हो तो बताई दिहो भाई। नहीं जिज्जी, हमका कौनो तकलीफ नहीं ना। जब तकलीफ नहीं तब बुढ़िया से काहे चक्कर चक्कर लड़ा करतू? अरे जिज्जी, वही का कहे समय खुंदा का लागत, खुंदा का। अपने आप हम काम कर ले तो चाहे खूब ढेर काम कर ले, मगर जब वह काम करे के बताई दिया तो हमरे गुस्सा लागत है। अरे गुस्सा काहे लागे, सास हुआ बताई ना। ये जिज्जी गौनई सुनाओ, मूड हमार फ्रेश हुआ। एक तो बुढ़िया से लड़के आन, ऐसा ना हमार दिमाग के टेंशन में मूड फ्रेश कर दियो। ओ आलू के पापड़ बनाई लिया जाए, चलो आलू के पापड़ बनाई लिया जाए। हो बनाई लिया जाए, हो बनाई लिया जाए, चलो आलू के पापड़ बनाई लिया जाए। हो करी लिया जाए, हो करी लिया जाए, चलो होली के तैयारी करी लिया जाए। हो करी लिया जाए, हो करी लिया जाए, चलो होली के तैयारी करी लिया जाए। चलो आलू के पापड़ बनाई लिया जाए। हो चलो आलू के पापड़ बनाई लिया जाए। आओ सुना जिज्जी, आओ सुना, जल्दी बन जाए, जल्दी सुनावत रहो। हो रंगा बरसे भीगई चुनर वाली, रंगा बरसे। हो रंगा बरसे भीगई चुनर वाली, रंगा बरसे। ओ ससुआ मैं झमाझम, वितौ गिरै घमाघम, ससुआ मैं झमाझम, वितौ गिरै घमाघम, नीचे सासु ऊपर हम, रोवै सासु हँसी हम, रंग बरसै, ओ रंग बरसै, भीगै चुनर वाली, रंग बरसै, ओ रंग बरसै, भीगै हमार बुढ़ंची, रंग बरसै। ओ रंग बरसै, भीगै हमार बुढ़ंची, रंग बरसै। अरे जिज्जी, ये जो बुढ़ंची आपन एतना बोलत है, जब ये जवान रही होई तो कतना बोलत रही होई, टकर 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 टकर। हाँ, दिन भर डंडावे करत, चिल्लावे करत। हाँ, सही में बड़कई जिज्जी, दिन भर डंडा डारेन रहत है, यह काम कर लियो, वह काम कर लियो, बैठे नहीं देत है। हाँ, लोले लाल की नानी, हाँ, तुमका कहाँ बैठे दई था? लोले लाल की नानी दिन भर काम है तो बताए रही था। अरे बहिनी, हमका पता नहीं चली ये बुढ़ंची कब आए के बैठी गई।